दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम् पूरकम् किम् सौरभम् किम् रेचकम् किम् अम्बकम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम् पूरकम् किम् सौरभम् किम् रेचकम् किम् अम्बकम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम् पूरकम् किम् सौरभम् किम् रेचकम् किम् अम्बकम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम् पूरकम् किम् सौरभम् किम् रेचकम् किम् अम्बकम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम् पूरकम् किम् सौरभम् किम् रेचकम् किम् अम्बकम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम् पूरकम् किम् सौरभम् किम् रेचकम् किम् अम्बकम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम् पूरकम् किम् सौरभम् किम् रेचकम् किम् अम्बकम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम् पूरकम् किम् सौरभम् किम् रेचकम् किम् अम्बकम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुष्करम् किम् दुर्लभम् किम् दुर्बरम् किम् दुर्जयम् किम्